अरे रे मोरे मैया, अरे मोरे महतरिया, अरे राम, हे राम हो, हे राम हो। अरे, अरे अम्मा, तोका ज्यादा परेशानी है अम्मा। अरे, हमार मोबाइलिया का जनी कहाँ है? मोबाइलिया हमार नाहीं मिला तो डॉक्टर के लगा फोनवा कइके बलाइ ली तो डॉक्टर का है। हे अम्मा, हमार तो कोनो मेर चल जाई, तोका बहुत तकलीफ बा अम्मा, जान परत बा। अरे दादा। अरे बच्चा, हाँ, का बताई, का जानी कैसे जियरा हुअत बाटे। अरे हमार बच्चा एक्का एक्का बरवा खावा गए, वैसे तोहरो तो जियरा हुअत होई बच्चा। अब का करा जाए, जैसे तोहार जियरा कहे, तुम्हें ज्यादा तकलीफ हुआ तो बुला ले डॉक्टर का, हमारे तो चली जाई बच्चा। ए अम्मा, अम्मा रे, तनका देख हमरे पिठिया में कुछ काटत बा, बहुत जोर काटत बा। कुछ रिएक्शनवा त नाई कई दीस, निबिया के तेलवा रिएक्शन कई दीस दादा। अरे राम हो। अरे हमार बच्चा, हमार हिलक नाई जियरा कहत बा, बाकी का करी, आइत बा, आइत बा पुतऊ, आइत बा। ये हमार बनवारी बेटउआ, कुछ नाई देखात बा तोरे पिठिया में, कुछ नाई देखात बा। ठीक है ठाक बा पिठिया तोर, कुछ होई वैसे खजुआत होई बच्चा, कुछ काट वाट लिहिस होई। का रे अम्मा, हम तेलवा पेरा के लाइत है, 2 किलो 3 किलो तेल पेरा के लाइत है, एक्को हफ्ता नाही बीतत। हई मटकी का करत ही तेलवा, का करत ही? करुआ तेलवा वरुआए देत ही, और अंट संट से दाल तरकारी छौंकत ही। अरे हमार बच्चा, जब से मोटकी घर में आए, तब से हम कौनो चीज एक किनरवा नाई जाइत, तो हम का जानी कि का हुअत है, का जात है। अरे हमार बच्चा, अरे तो चक्कर आवत बा, मुड़वा उड़वा नाचत है। अरे मोरी मैया। अरे ये मटकी भैंसिया, मटकी कहाँ गए, धस गए रे मटकी? का हुआ झिनकुआ के बप्पा? का हुआ? अरे हियाँ अइबो, हियाँ अइबो मटकना, हमहू का हमरे अम्मा का मारि के गिराई दिहु दादा। अबहीं कहत हू का हुआ? अरे आइत है, आइत तो बाटी, एकरा को नर्रात है, अर्रा फार मचाए है, हैं नहीं तो। का हुए? का हुए चिल्लात हो? आइ जान, बताओ जान, बतावे को हुए। खटिया पलना है और कुर्र कुर्र लगाए हैं। मटकना, गदहियो, हम खटिया पल गएन तो तहार राज होइगा राज। ई ना सोचो कि हम ऐसा परा रहब। जहिया हम खटिया छोड़न, तहिया तोहें वो गदहा मारब कि ढुमलियाए जाबो तू मटकना। या बहिनी, हम तो भगवान से कही था कि परा रहे खटिया पर, परा रहे, उठबे ना करे। ई का खा करे, का खा करे? अब हम लाई बन है, सेवा संग्रह करब, मतलब इनका खाब पानी दियब, नहवाइब धोवाइब, कुली करब, बाकी तो वल्ले रहे, वल्ले रहे। का सोचे त मटकी, का सोचे मटकी गदहिया? यह सोचत है कि हमार बेटउआ परे रहे खटियावा पर? अरे दादा, जब हमार बेटउआ खटियावा परा रह जाई, केकर कमाही लिलबू, केकर कमाही भरबू खनवा महिया? अरे दादा, नीक सुख रहत रहे हमार बच्चा, सुबेरवा चला जात रहे, फिर दोपहरे आवत रहे, खात रहे, फिर चला जात रहे, फिर सझवे को है 5 बजे लौटत रहे काम में पर से। तो मटकना हो, अपने अगवा खरती झंखा, अपने आगा खरती झंखा। अरे मोरी मैया, अरे हमार बहिनी, हम तो सोचबे ना किहन, एकर तो सोचबे ना किहन कि हमारे झिनकू के बप्पा खटियावा परा रही हैं, तो हमें कमाई के के खवाई? बाकी कौनो नाई, कौनो नाई, मटका जिंदाबाद तो ही, मटका कमा खवाए ले है बूढ़ा का, अब अपने झिनकू के बप्पा का। ए बहिनी, कौनो बढ़िया जब बिजनेस हुए ना, तो हमें बताओ, तनी हमें राय मशवरा दियो कि हम कौन बिजनेस करी कि जब आमदनी ज्यादा हुए, तीन चार मनई का हम पेट भर सकी। हम सोचित है ना बहिनी कि आप सब बताए देतू कौनो बढ़िया बिजनेस कि जौने मा 1 रुपया मा 3 अठन्नी बनत, 3 अठन्नी, उहे वाला हमें बिजनेस बतायो। हाँ बहिनी, अब घर का गार्जियन मलकिनिया हम ही हुई, बूढ़ो बीमार, झिनकू बप्पो बीमार, तो हम इनका कुल देखभाल करे के पड़ी। घरे, बहिरे, कमागी, धमागी, कुल ही हैं। अरे मटकी, बनवारी के पेटवा केतना तेज झरत है, बहुतै तेज झरत बा। तुम्हें पता है कि नाई भैंसियो, सुबेरवे कहिस रहा कि मूंग का खिचड़ी बनाए दियो हल्का सा पतला सा, तो बनायू कि नाई बनायू? अरे अम्मा, तै एका मटकी काहे कहत है? मटकी के ना कहू बनावे का दादा। अब हम केहू का बलाए लाइत है आरी पड़ोसी का। अब केहू फोन कइके बलाए लियावे, ते आई बनाए दी। मटकी के ना कहू, नाई कहू ई खिचड़िया मा चीनी उनी नाई दी, चीनी नाई दी दादा, खाई न जाई। अरे राम हो, हम कहिया ठिकाबै, कहिया ठिकाबै दादा? खरखरौआ पेट झरत बाय और गलगलौआ उल्टी होत बाय। ये हमार बच्चा का करी, हमरहू तो वैसे होत बाटे। कल्हियाँ ई मटकी खवाए का दिहिस, एक बार खाब, मार हमार लोग के गति कई दिहिस गति। ए अम्मा, नीबी के तेल तो नीक होत है, मस्त होत है, कुल रोगन के दवाई होत है। तब अब तहरे लोग के एक बार अंदरवा गए तनी भर, तो कुल गड़बड़ाई होई गए तहरे लोग के कुल पुर्जा, तो हम का करी, का करी अम्मा? हाँ, हमार कोनो गलती नाई है। अम्मा हो, हमार गलती अब माफ भाई, काहे से कि तू हमें कल्हियाँ मरबो तो किहू है। हाँ, तो हमरो तो चटिया पिरात बाय, बाकी हम नाई काखी तो बोल निकले, हाँ, नहीं तो। त हमरे बेटवा का ताना मारत ही ना मटकी, ताना मारत ही कि मने हमरा दुनो जने कहरी त काखी त है बैठ के, और तू नाई कहरत काखत ही मटकना, यह बात परा, यह बात परा और कुछ नहीं। अरे नहीं अम्मा, नहीं रिसिही ना परा अम्मा हो, रिसिही ना परा, हम डॉक्टर का बलाइत बा अम्मा, लड़की दखिनहिया का बलाइत बा, उन्हन खिचड़िया बनाए दे, हम भुलाए जाइत बा, तो नून के जगह पर चीनी नाई देत बा, और चीनी के जगह पर नून नाई देत बा, तो लड़की दखिनहिया का बलाए दे, खिचड़िया बनाए दे, और डॉक्टर का बलाए दे, तोहरे दुनो ने सुई दवाई कराई ले, ठिकाई जाओ। अरे ए मटकी, जो कुछ किहे संभाल के किहे, संभाल के किहे, गड़बड़ ना किहे कुछ, नहीं तो अब की हमार मुकदरा उठी, तब तहार दहिया जानी दहिया। अरे नहीं झिनकुआ के बापा, हम एक्सपर्ट हई, एक्सपर्ट हई, कुल काम करे महिया, हमसे कौनो भूल चूक नहीं हो सकत है, जाने हो। हिलाओ, हिलाओ, हिलाओ। हाँ, डॉक्टर साहब। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, हाँ, मोटका बोलित है, हाँ। हाँ, मोटका जी जिन बोलित है, नहीं सुनते हो? हाँ, हाँ, बात यह बात है ना कि हमरे सासू अम्मा बीमार बाटी और हमरे हसबैंड बीमार बाटे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तो का भा है उन्हें दूनो जन का? अरे डॉक्टर साहब, ना पूछो डॉक्टर साहब, खर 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 पेट झरत है, अब खर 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 उल्टी होत है, दोनों जन के, दोनों जन के। ई का बोलत हो? पेट झरक का होत है? ई सब हिंदी में नाई है बीमारी, हमारे सब इंग्लिश में लिखा है हमरे बुक में, तो इंग्लिश में बताओ कि कौन बीमारी है? इंग्लिश में बीमारी बताई? अच्छा तो अच्छा, इंग्लिश में हम बताइत है। हमरे बूढ़ा के और हमरे हसबैंड के खरखरवा पेट झराई और खरखरवा उल्टी होवाई। अच्छा, अच्छा, समझ में आ गए, समझ में आ गए। ठीक है, हम पहुँचित है, भैंसी वाली सुई लाइत है और भैंसी वाली टैबलेट लाइत है। अरे डॉक्टर साहब, ई भैंसी वाली का कहत हो? हमरे हसबैंड बीमार है, हमरे बूढ़ा टुढ़ंचा बीमार ही। अरे चाहे जे बीमार हुए, जानवर के डॉक्टर के लगे फोन मिलइबो तो जानवर के डॉक्टर हुए बोली ना। काउ कहे? जानवर के डॉक्टर के लगे लाग गए। अरे मोरी मैया रे मोरी महतरिया, अब का होई? उ तो एक हाथ का भैंसियन के सुइया लगावत है, एक हाथ के रहत है। दादा रे दादा, अरे ना आयो, ना आयो डॉक्टर साहब, ना आयो। हम पहुँच गयन, पहुँच गयन, अब हम वापस न जाब इलाज किहे बिना। अरे या मोटकी भैंसिया, गदहिया, हथिया, हथिननवा, हथिया क सुँड़वा, यक्कहु काम, यक्कहु काम तोसे सही ढंग से हुअत नाही। कहाँ लगाए दिहे फोन, कहाँ लगावे के रहा दादा, कहाँ लगाए दिहिस ई मोटकी भैंसिया? अरे हमार जिज्जी, अबहीं बड़े जने अब बूढ़ा ठिकानी नाई जिज्जी। नाही दखिनाही, नाही बहिनी, नाही ठिकाने, दूनो जन का खरखरौआ, खरखरौआ चलत बा, कुल ऊपर और नीचे के। तो जिज्जी, डॉक्टर वाक्टर नाही बुलायो, दर दवाई कराई दियो। ए बहिनी, फोन करे रहन, करे रहन फोनवा, तो कहिन कि बस अउतहन, अउतहन, अब पहुँची जाइत बा, रही हम बाटी। कहाँ है भाई, कहाँ है हमारा मरीज, कहाँ पेशेंट है? बताओ हाली, बताओ हाली। अहि रे मोरी मैया, अरे हे डॉक्टर साहब, ई सुई लाहो लगावा कि फार लाहो दादा, फार? अरे तहरे लोग के लिए कुछ भी हो सकत बा, हमरे लिए तो सुई है, सुई, इंजेक्शन, जौन कि हम मरीज का लगाइत बा। तो बोलो, हमार भैंसिया मरीजवा कहाँ है? अरे बाप रे बाप, एतरा बड़ा सुई भैंसी वाला, हम ना लगवाइब दादा, हम ना लगवाइब, भागइ दियो।